रख दिया। हाँ, हाँ। ठीक है? और दुई बाल्टी से नहाए ला। ठीक है? एक बाल्टी पानी रखब, दुइ बाल्टी डॉक्टर साहब कैसे नहाए लेबे? का हो पप्पू, कैसे, कैसा हाल है? का बा भैया, हमें का भा रहा है? सुनेन तोहार तबीयत खराब ही है। नहीं यार, तबीयत ना खराब रही भैया, ऐसे बैठा ही भाई। ऐसा झूठ ना बोला। नहीं यार भैया, तुमसे यार झूठ बोलब यार। काल गा रहेन तो तोरे मलकिन बतावत रहे कि चार पाँच दाएं जौना झाड़े गए, तब से पेटे गड़बड़ाना है तोहार। नाही यार, पेट वेट ना गड़बड़ान भाई, ऐसे ना है, हम कहें चली खेत वेत देख ली। और ऐसे अपन इंजनवा पे ऐसे आए ना, ऐसे खेत वेत देखत ही भाई, तबीयत ना गड़बड़ी है भैया, ऐसे बैठ गए ना आइके। नाही, कहे लागिन कि जौन है सुबेरे से दौड़त है लोटा लइके। हाँ। अब जनते है भाई, बताइन दी तुम्हें। बताओ। काल गएन भाई ही पांड़े के यहाँ बारात आई रही। हाँ। अब ये लंगड़ी? हाँ, हाँ, हाँ। हाँ, हाँ, हाँ। तो हुआँ गएन भैया, अच्छा अच्छा आइटम देखेन। हाँ। बढ़िया बढ़िया आइटम बना रहा भाई। हाँ। और खाएन, पूड़ी खाएन भाई 20-25। और पनीर के सब्जी झोंके। तू तो कहता है, नौता जाबे ना करबे। नहीं, चला गए, झूम आना था यार। हाँ, तो? अब चला गए हुआँ, पनीर के सब्जी बनी रही, बढ़िया बढ़िया सब्जी खाएन। और दो तीन ठोर सारे छेनो वहीं खाएन भाई। हाँ, तब से आएन तो रतिया में पेटवा सा हड़बड़ान। तो दो तीन दाएं भाई झाड़े गएन। फिर मलकिन से बताएन ना, एक दाएं रतिया में उठेन भाई, बल्टिया से पनिया भरत रहेन। अब बल्टिया खन्न से बोली, मलकिन हमरे उठी आइन, कहिन कहाँ जात है? तो हम कहेन जाते हैं लैट्रिन, हमार पेट ना सही है। वह गाँव हो बात बताए हुई हमरे मलकिन, उनके पेट वेट खराब है। तब से भाई जान लिया, यह भाई दौड़ते ही बीतत है। तो बिना मन के खाए होबा तो का होबे करे? तो भैया, हाँ, तो वो है यार, तो पूरी मिली रही, हाँ, तो झोंका जितना दब, तो 4-5 दिन से भैया भुखानो रहे। हाँ, हाँ, वो बता दे रहे, भूखो रहे। तो फलाने पांड़े खान जी कहावतिया निहाद है कि 4 रोज से पहले वो उपास रहा, ओकरे बाद बल बल खाए, का हुआ है? पूरा खान, 4-5 दिन से भूखा रहन, धई के झोंकन, पूरा पूरी सोड़ी हुआ। जौन जौन आइटम रहा, दो दो चार चार पत्ता खाए। दिखाए ना है, कौनो डॉक्टर वाक्टर दिखाए, दवाई ववाई ले लेके रहा। गा रहेन भैया, ऋषि के लगा दुकनिया बंद रही ही। तो उनसे मिल लिया अपने गौना के जौन बाटे अतीश वैद। अब भैया उनके जानकारी ना रही, का बताई भाई, यहीं गौने के लेकिन जानकारी कोनो रहबे ना है भाई। सही देखी, पता करी। हाँ भैया, पता कर लिया, तोरन पता करे भाई, आराम मिल जाए कुछ हमका। कहूँ होबे करे खेते बारी में ही भैया रहते। हाँ भैया। अतीश, ए भैया अतीश वैद, जय राम जी की। जय राम भैया, अरे सुन लिया भाई, तोरे लगे एक कस्टमर लेके आवा ही। कस्टमर है, एक तो पहला नंबर तो मिला। 2 मिनट, डॉक्टर से हम बात कर, डॉक्टर से हम बात कर ली। ये बताओ। सुना। हाँ। मरीज लेके आवा ही, आधा पैसा हमें मिले के चाही। हाँ, तो मरीज लेके आवा, ओकरा आधा पैसा तोहार, आधा पैसा हमार, ठीक है? लेकिन तोहार सब बतिया ठीक है भैया। हाँ। अबहिन तू अतीश बैल कहे हमका। नहीं, बैल नाहीं कहेन यार, बैद कहेन। अच्छा, हमें सुना पर बैल कहे। हाँ, तुम्हें वैद कहेन। हम कहें नाम तो खराब कर देबा हमार जो ना। अतीश बैल, बैल नाहीं, वैद, वैद। वो बलाई उनका? बलाओ। अब, हाँ, हाँ, बताओ। लेकिन जो ना है। हाँ। हाँ, अरे ठीक, पैसो बचियत कइले, वो कितना चिंता ना, आधा तोहार, आधा हमार। बुलाओ भैया, बुलाओ, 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 कहाँ गए? तू बैठा, हम बुलाई। बुलाओ, बुलाओ। पप्पू भैया, आओ, हाँ। दिखा दिया, वैद का दिखा दिया। बहुत तेज तकलीफ यह है, बहुत तेज तकलीफ। यहाँ चेहरे से पता लागत है, तकलीफ ज्यादा है। देख लिया, किंचा हाथ वाथ लगाए के नाड़ी वाड़ी, इनके नाड़ा वाड़ा देख, नाड़ी वाड़ी देख लिया। का बा भैया? अरे डॉक्टर साहब, कलिहे गएन। हाँ, बताओ, बताओ, तू। नौता रहा। वहन गएन पूड़ी उड़ी अरे, नाड़ी देखा जाता, तू जैसे बियाह वाला हाथ देखा था। भैया, ज्योतिष भैया। पैसा वाला हाथ देख लीजिए यार, पैसा। अच्छा, अच्छा, पैसा वाला हाथ देखा था। हाँ, देख लिया। हाँ, है, है। हाँ भैया, बताया। ना, पैसा, पैसा ना आ जा, बस पैसा। हाँ, बताओ। अब हुआँ भैया आई रही बारात। हाँ। अब हुआँ भैया पूड़ी झोंक के खूब खाए। हाँ। तब से भैया हमार तबीयत पूरा खराब ही है। हाँ, बिना मन के खाए ना है। डब्बा भैया झाड़न जात बेचत है हमका। और हम सुबेरे गए तो हमसे कहता है कि हमें कुछ नहीं भावा है। अरे पर हमार हिती बिहारी का हाल चाल ना पूछी। हाँ, हाँ, तब और का भाई, हमार पूछे ना आए। सही है। बताओ, अपन कमी बताओ, का भा है, अब बताएं तो डॉक्टर साहब, सब कमी हमें बता दिया, तो डॉक्टर साहब का बताइए? तबीयतिया तो इनके खराब ही है, दिखाती नहीं है। हाँ। लेकिन जौने हिसाब से बताओ तो भैया, कहूँ जावा जात, ये सुख नीचे पे ना जुड़िया जात। भले ठंडी का महीना चलता है, माने सही। अब 20-25 पूड़ी रसगुल्ला दबाए खाई ली है, इहे हाल होए। ठीक है भैया, इनका हम कुछ जड़ी बूटी बता देते हैं। ये भटकटैया के जड़ हेर लिए और खरही के जड़ हेर लिए। खरही के? अरे खरही के जड़। तो ये हेरिए हेर के लाइके देबा? अरे हम लाइके देबे भाई। लाइ के बनाए के पीस के इनका दे दे। दे देबे। खरही के जड़, भटकटैया के जड़ मिलाए के इनका जौन है, घोर के 3 दिन उल्टा कइ के नाकी में डावे पड़े इनके। नाकी में। इतना चीज कइ लिए तुम्हें, तो होइ जाए। और पहरेजवा? पहरेजवा इनके यस है भैया कि ये तो ना दाल चाउर खाएं। सादा चीज बिल्कुल ना खाएं। हाँ, कितना दिन ना खाए का है? इनका कम से कम ना तो 5-6 दिन तो बिल्कुल ना छुए का, ना दाल खाना ना खाए का है? हाँ, और खाऊ का है तो खाली मुर्गा लावे और बढ़िया मसाला डाल के सुरवादार बनावे और चम्मच से ला वही खाए, बस रोटियों तक ना खाए। तब तो हमारा ठीक है भाई। जाने भैया, यह एक इलाज है तो है, और ऐसे जल्दी ठीक आ जाबा तू। डॉक्टर साहब। हाँ भैया, बतावा। ई मुर्गा मछरी खाए का है। हाँ। तो पैसा हमें लगा ना, पैसवा के दे? कौन भाई तू पकड़ लाया, हम दवाई सही नाय बताए पाई तही मारे। अबहिन इनका हम पूरी खुल के दवाई नाय बताए ही। चल, पैसवा दवा देबे तू। दवा देबे ना? हाँ, पैसवा दवा देबे, पैसवा दवा देबे। तो ये जितना कही थी उतनी चीजें करावा, फिर ऐसी आवा। देखा, ये रोज सवेरे उठा पहले, रात की एक बाल्टी पानी जौन है बासी रख दिया। हाँ, हाँ। ठीक है? और दुई बाल्टी से नहाए लहा। ठीक है? एक बाल्टी पानी रखब, दुई बाल्टी डॉक्टर साहब कैसे नहाए? अरे यार, अब इनका बताओ ले। अरे बतावे वाले, समझे वाले का एक बाल्टी में रखबा और एक बाल्टी नहाबा, दुई बाल्टी ना हो गया यार। बता, हाँ, हमार बात समझबा, तू अपने दवाई हाँ, डॉक्टर साहब, सही बात है। 4 दिन तक जौन है, ओसी में रख के नहाया। पाँचवें दिन जौन है, पूड़ी के इंतजाम करके जौन है, खा लीजिए जौन है, वही आज घरे पे। भैया, चलते ही, अब इतनी दवाई बताए दे जौन है, चलो, ठीक है, जौन है, नौता पड़े, तबे उबे जौन है। जा फिर, हाँ, ठीक। दवाई, हाँ, भैया, हम चलते हैं। घर आइए वाला का? हाँ, हाँ, चलो, ठीक है। निकल जाते हैं भैया, जय राम भैया। ठीक है। चलो।